का बताई, एक ठे लड़किया बाटे, अब एकर शादी बियाह कतौ से केहू अउतो नहीं बाटे देखुआर। एकर ससुर के नाती के चार चार दाईं बियाह के छोड़ छोड़ भाग गए। सोचत रहे कौनो अउते न त एकर बियाह कैसे कइ दे। बढ़िया है बाबू, आज का क्यों? हाँ। के? लपेटुए से कहे रहे हैं, बात कहे रहे। हाँ। लपेटुआ कहे, "ठीक बाटे काका, हम जवन है देखुआर लिया के आउब।" अच्छा, आ जाई? आज आए, मैं यही लिया के। अच्छा। हाँ। तब हम जाई घरे काम वाम करी? हाँ, जा, तब काम वाम करा, अब है तोका बुलावत है जब आई जब आवे तो बता। हाँ, जा, जा, ठीक बा। जा। भैया, जय जय सिया राम। भैया, राम राम, राम राम। कहो लपेटू भैया। बताओ भैया। कह रहे हैं। हाँ, बोला। सुबह सुबह डोला हिले वाला मनई हाथ गया, शादी हमार देखत गया। हाँ, शादी भैया के देखे आई। तू मिलता ही ना बाटा यार, दू चार से तो हेरते बाटी हम। अरे राई, हमार बियाह करवावा जवन आएगा। चला बियाह तो दिखाई, लड़की बड़ा सुंदर बा। लड़की सुंदर बा। अरे एक नंबर। हाँ, चलो अरे भैया। दिखाई। सुना, पहले देख लिया तनिके से, लड़के तो सही बतावत रहे हैं। लेके चला, उनके लगा चल जाए ना, तो देख लिया जाए ना। चला दिखाई, चला, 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 चला दिखाई। चला, जौन चला। चला। राजू, खर्चे कौन बा? चल भी जय सिया राम। अरे भाई, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। बैठा, अरे, जा। काला बैठो बेटवा। काका, जय सिया राम। बैठे, बैठो। बैठा। हाँ भैया, हाँ बैठा, हाँ बैठा। अरे, अरे, नहीं। बैठे आप, आप बैठे, बैठे। बैठे, बैठे। काका, यही कहत रहे। हाँ। बेटउआ के सदिया में सब कह जाता ना। बेटउआ के सदिया में तोरा तोसे कहे रहे ना। हाँ, कहे तो रहे, हेरत रहे। आई है और शादी कर ना आवा। भाई से शादी बढ़िया बात है। अच्छा, ये लिया क्या आई है? हाँ, हाँ। अच्छा। एक नंबर शादी बा। चला ठीक बाटे भैया, ठीक बा, करब यार। लड़कियों से बुलाते अपन भाई। हाँ। हाँ। मैं देखवा बताई तो आगे काम होए। अच्छा ठीक बाटे, लड़कियों को बुला देता है। हाँ, लड़कियों को बुला भैया। ए चहेटू, चहेटू, ए बेटवा चहेटू, अरे यहाँ आओ। हाँ बाबू। यहाँ आओ। हाँ। ई कहत रहे कि तोका बदे देखुआर आई है नहीं। अच्छा। हाँ, ये देखा आई है, देखा ही। ये या भैया लड़कवा। लपेटू भैया लड़कवा। हाँ, लड़कवा ये आए, लड़कवा ये आए। हाँ। ये हुए। ये या भैया लड़कवा। ये लड़के ये हुए भैया। लड़कवा। देख ना। हाथ बाटे है। तो पानी वानी लेता है? हाँ, पानी वानी लिया पियावा सा। ले आ पानी वानी पियावा। ए भैया। हाँ भाई बोला। संस्कार तो ठीक है, देखात बा। एक नंबर शादी बा। लड़कवा पढ़त है। पढ़त है? 5:30 में। 5:30 में? हाँ। अरे। हाँ, काका देखा दे। ले ना। ठंडा। ला, ला, आप सब पियत जा, पियत जा, पियत जा, हाँ, पियत जा। ठंडा तुम्हें नुकसान करेगा। नहीं, नहीं। ए, हाँ, ये पिए, गरम पी ले, ला। जिया, जिया। हाँ, लिया, पी लेता है। ज्यादा ठंडा तो नहीं पिया? नहीं। तब चला, ठीक। ये कोल्ड ड्रिंक है, कोल्ड ड्रिंक। नुकसान वाला ना हो। अब पीता राजू कोल्ड ड्रिंक है तो का पे वो दोनों फायदा। ज्यादा ठंडा में कम ठंडा बात है। तो चलो, पी ले, पी ले भैया, पी ले। अरे, ठंड पी ले, बड़ी मेहनत के है, हाँ। हाँ। पिए, पिए। लेकिन बाबू, एक बात की है। हाँ। चुप, पहले शांत रहो, पहले शांत रहो, हमसे बात पहले करे दे, तब बतियाए, जब पूछे तोसे तब। भैया, ये लड़कियां है हमार। लड़के बा ठीक है भैया। हाँ? लड़के भैया में ठीक। हाँ? हाँ। ठीक बा ना? हाँ। तो कैसे का करबा भैया, तू बतावा। जैसे कहा वैसे करब भैया, जैसे कहा जा वैसे मानब। हाँ, लेन देन कोनो बात ना बाटे। बिना लेन देन के, जौन तो ए बाबू, का बोल? बड़ा सुन बे। बताओ, तुम बताओ। सुने। हाँ। चार चार बियाह की है। हाँ, अरे। एक तो नहीं ना। अरे। अरे, ऐसे लड़के देख के बियाह किया जाइए। हाँ। अरे, लड़के देख के बियाह। भैया, रुका, रुका, ए भैया, रुका, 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 ए भैया, रुका, रुका। यही तू बियाह करवावत है। अरे, सुनबा भैया। का सुनबा? हाँ? चार बियाह के मेहरारू का घर का आए बा। बियाह चार अरे, चल के बियाह कर, चला। कैसे बियाह कर, चला, चला, चला। ए भैया, ए भैया। नहीं, भैया, नहीं, या। ए रे, यहाँ आओ। बियाह कर। अरे, बोले जिन, अब तक बोल दे, बोल खुल गई। ये बताओ, लड़कियाँ से बियाह कर, लड़की से बियाह कर, लड़कियाँ से बियाह करबे? जाइए, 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 जाइए। अरे, माने ये तो बतावे चाहता हूँ कि